सुनबा कहिया भोले जी अरजिया हो, दुखवा हमार कब काटी। सुनबा कहिया भोले जी अरजिया हो, दुखवा हमार कब काटी। घरे नाही बाटे मोर संवरिया हो, घरे नाही बाटे मोर संवरिया हो, घरे नाही बाटे मोर संवरिया हो, तीज के बरात कैसे रही। घरे नाही बाटे मोर संवरिया हो, तीज के बरात कैसे रही। भोले बाबा सुनीला अरजिया हो, बिनती तोहार हम करी। रे मोरी बहिनी, ई बड़की जीजी काहे के नदियवा तीरवा आइ के रोवती हैं दादा? जाई देखी त, लागत बा कउनो बहुत बड़े संकट में हई। कउनो बहुत बड़ा दुख जरूर बा बड़की जीजी का, नाही त कहियो रोवती नाई अस। अरे का भा बड़की जीजी, काहे के नदियवा के तीरवा बैठ के रोवती हा? चटकीला बहिनी। ये बड़की जीजी, का होइगा तुहका, का होइगा दादा, एतना रोवती हा? चुपी मारा ये जीजी, चुपी मारा तो। बतावा का भा, काहे का रोवती हा? अरे चटकीला बहिनी। ये जीजी, का होइगा, बतउबू तो? अरे चटकीला बहिनी, हमरे झिनकू के पप्पा अबकी परदेस चला गए। वही होते तो हमरे ताई तीज का सामान लाए होते तो हमहू तीज भूखी रहित। अरे बड़की जीजी, तोहरे नैहरवा से ना आए बा तिउहरिया अबकी? अरे बहिनी, अरे बहिनी, ये तो सबसे बड़ा दुखई बा। जबले हमार माई रही तबले हर साल हमरे ताई तीज पहुँचाए दियती रहीनी। मुला अबकी हमार माई खतम होई गईन, छोड़ के हमका चली गईन। अब हमार भौजी बहिनी हमका झूठइयो नाई पूछतीन, तब का तिउहारी पहुँचइहैं हमरी ताई? आही रे मोरी मैया, ई त बड़ी विकट समस्या बा बड़की जीजी। ए चटकीला बहिनी, जब नैहरवा वाले नाई साथ देते ना, त ससुररिया वाले नाई पूछते। हाँ जीजी हाँ, त तोहरे बूढ़ा लाई दे होतीन एकाध साड़ी। ना ढेर महंगी लियतीन त तिनची सस्तीन वाली लाई दियतीन। एक ठू साड़ी लाई देतीन 200-250 के, एक ठू साया लाई दे होतीन, ब्लाउज लाई दे होतीन। ब्लाउज त रहबे करत बहिनी साड़िया में। हाँ, वह जीजी, साड़िया में त ब्लाउजवा रहबे करत, बस खाली वह साया लिए के परत। ना ढेर लियतीन त एक दर्जन चूड़िया लाई दियतीन, और सौग सिंगार का कुछ सामान खरीद दियतीन जवन मियन मियन रहा, जैसे टिकुली, सिंदूर, काजर, लाली, बिंदी, और थोड़ा थोड़ा पूजा पाठ का सामान लाई दियतीन। बाकी फूल पाती जवन लागत है तवन गउँवा में मिली जात। हाँ बहिनी, फुलवा त पड़ाइन खिया फुलाबे करत है। हाँ, तब जीजी हमरो खिया फुलात है। त जीजी बूढ़ा लाई नाई समनवा का? ये कुछ नाई लाई चटकीला बहिनी, कुछ नाई लाई बूढ़ा हमरी ताई। अरे, तब केकरी ताई बुढ़िया लइके आवती रही, वही दिना हम देखन है। कहिया बहिनी? अरे जीजी, वही दिना हम बजरिया जब गई रहन है, तब तोहरे बूढ़ा खरीद के लइके आवती रही ही दुई झोरा में सामान। हमार झोरवा में साड़ी के डिब्बो हमें देखात रहा, ब्लाउजे के पीस, साया के पीस देखाती रही, फल फ्रूट देखात रहा बहिनी, और तीज के जतना पूजा पाठ के सामान हुआ त कुल देखात तो रहा। तो लाई त बूढ़ा दुई झोरा भर के सामान, तुहै नाई दिही जीजी? नाही चटकीला बहिनी, हमका कुछ नाई दिहिस बुढ़िया। देखा जीजी, हम देखे भले रहन, मुला हम तुमसे बतायन नाय है। अबे बताइत तो घर में तोहरे झगड़ा हुअत, तो इहे सब जनी कहतिन कि चटकीला झगड़ा करावत हिन। हमार नाव तो वैसे खराब भवा बड़की जीजी कि चटकीला झगड़ा करावत हिन। यही बात के हमार मनसेधू हमका बहुत गरियावत है बड़की जीजी। एक मारा हम अब चाहे जेकरे घरे चाहे जवन हुए केहू से कहई जाइत नाय। बोला आज तोहार रोब हमार ना देखी गवा, यही के मारे हम पूछ परन और बताई दिहन। हाँ, चटकीला बहिनी बताई दिहू, जान लिया नीकई किहू। तबे त कही बहिनी कि ना ललकी के भैया आए रहे एक्कौ दिन, ना दखिनाही के भैया आए रहे, तब कैसे दूनो मिला कहती हैं कि हमरे सबके तीजी आई गए। हाँ, अब समझन, बूढ़ा लाई लाई दई दिही दूनो जनी चुप्पे चुप्पे, दूनो जनी नाव लगाई दिहिन कि नैहरे से आए बाय। रे बहिनी, वनके दूनो जनी के नैहरवा से केवाए हुआ त का हम ना देखित? सेती बहिनी खेते बारी नाई जाइत कि खेते चली गए रहन नाई देखेन। अरे कुछु नाहीं हो बड़की जिज्जी, तोहार बुढ़िया चालाकी करे बा। मान थई जब लउबे किहिन ही, जैसे दुई जगह लाइन वैसे एक जगह और लाया होतिन, तीनों जनी को होई जात। रे चटकीला बहिनी, ई बुढ़िया सदै से हमका देखे बरत है। खाली वही हमरे छोटकी का और मझिलकी का मानत है, बाकी हमें कुछ ना जानती बहिनी। मुला चल थई, चल थई, आज पता लगाउब सच्चाई का हुए। ललका दखिनहा के नैहरे से आए बा तीज कि बूढ़ा खरीद के लाए हैं। अगर बूढ़ा खरीद के लाए होइहैं, तब तब आज हम करियरे कचाहिन करब बहिनी, करियरे। आखिर ई बतावा बहिनी, वही दुई जनी पतोह हुए, त का हम ना हुई पतोह? उनके दुई जनी बियाह के आए हैं, त का हम भगाए के आए हैं? और का हो बड़की जीजी, ये से थोड़ा करे चाही तोहरे बूढ़ा का। चल थई बहिनी, यही लागे घरे, अब्बे दूध का दूध, अब पानी का पानी करब। हाँ जीजी, जा, जा, पता लगावा जल्दी। अरे चटकीला बहिनी, चलतू नाय तू हमरे सथवा? काहे, डेराय गयू का जीजी? डेराई तो हम अपने मनसेधू का नाय, त बूढ़ा भतार काटब का डेराय जाब बहिनी? अरे चला हमरे सथवा किंची रहबू, त कम से कम सबूत तो रहे। नाय हमरे बात के विश्वास करे, तोरा परोस में अगर हम कहब त। अच्छा ठीक बा, फिर चला बड़की जीजी चला। बतावा ले, मोटका के साथे एतना बड़ा धोखा। हाँ? दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही, अरे आव रे, देख तोरी ताई काव लइके आए है। जीजी जल्दी आवा, आवा देखाई, तहार बूढ़ा देखा काव लइके निखरी है। अरे अम्मा, ई कावा लाए है? अरे दखिनाही ले धर, तोरी ताई तीज के सामान लाए है। देखो, या यही साड़ी बा, साया बा, ब्लाउज बा, आ यही सड़िया के मैचिंग के चूड़ी बा। आ वह देखो, टिकुली, सिंदूर, पाउडर, क्रीम, तीसा, कंघी, अलता, सिंदूर सब लाई देहे है। ले, ले जा धर और पूजा पाठ करे अब्बे। अरे गोड़ धरी तोहार मोर बूढ़ा, हम नाई जानती रहन हम एतना महात हो। उहे हम सोचती रहन अम्मा कि हमरे नैहरवा से अबकी नाई आए बा तीजिया, त कैसे भूखी रहब? ला हम नाई जानती रहन कि तू हमरी ताई कुली लाई देबू। अच्छा हने ले, ले जा कुल फरचे धई ले और पूजा पाठ के तैयारी कर। अच्छा ठीक बा, लावा अम्मा लइके जाई। अरे मोरी मैया, देखियो बड़की जीजी। हाँ रे चटकिलिया, देखा थई। चला बहिनी, हमार बूढ़ा हमरी ताई कुली सामान लाई दिहिन, अब कौनो चिंता ही नाई ना। चली अब पूजा पाठ का तैयारी करी। ऐसे बनल रहै सासू जी कै प्यार होई, दिन बार बार आवै हो। ला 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 ला। जाई देखी ललकी का जानी कहाँ बा। क्यों बड़की जीजी देखियो, दखिनाही के दई दीन, अब ललकी के दिए जाती हैं। हाँ, हाँ, चल चटकिलिया, चल, चल देखी तो, ललकी के ताई का लाए हैं। ललकी, ए ललकी। का बा अम्मा? अरे हियाँ अउबू। अरे का बा अम्मा, ई कुल का लाए है? अरे ले, ई तीज का सामान हुए। तीजिया ना भूखी है? अरे हाँ अम्मा, भूखी तो है तीजिया। का करी अम्मा, अबकी नैहरवा से ना आए रहा कुछ, तो हम कहेन जौन पुरनकी साड़िया धरी बा उहे पहिर लियब। अरे नाही, हमरे रहते पुरानी साड़ी पहिरबू? ए, हम तोरी ताई कुली सामान ले आए हई। साड़ी बा, ब्लाउज बा, साया बा, चुरिया, टिकुली, सिंदूर, काजर, बिंदी, लाली, लिपस्टिक, अलता, सब लाए हई। ले, लइके जा, एकर फरचई धर आ पूजा पाठ के तैयारी कर। आही रे मोरी मैया, ललकी के ताई कुल सामान लाए बा बुढ़िया। अच्छा हने ले, ले जा एका धर। ला अम्मा दिया। अच्छा जा, अब पूजा पाठ के तैयारी हाली हाली कर। हम जाई गैया लगाई दी। ठीक बा अम्मा जा। या बहिनी जवन हमरे आटा जुड़ा रहा, तवन लाए रहन पतोहियन की ताई। अब दई दिहन, अब आपन आपन पूजा पाठ करें। चली हमहू गैया लगाई दी। ए बूढ़ा, गैया भैंसिया लगायु बाद में। पहिले ई बतावा, वही दुई जनी तोहार पतोह हुए, अब हम ना हुई? वनके दुई जनी के बियाह कई के लाए हयू, त का हमका भगाई के लाए हयू? वनके दुइनो जनी के ताई साड़ी खरीदी, साया खरीदी, ब्लाउज खरीदी, कुल सिंगार के सामान खरीदी, कुल पूजा पाठ के सामान खरीद खरीद दिहू। त हमरी ताई काहे ना खरीदी बूढ़ा? टहलिया करे ताई मोटका सबसे पहिले देखाथिन, अब पहिरावे ओढ़ावे ताई नाई मोटका देखातिन तुहका बूढ़ा। कैसे तू दुई आँखी किहियो? काहे नाई हमरी ताई साड़ी साया ब्लाउज लायो? काहे नाई हमरी ताई तीज के सामान लायो? अरे मोटकी सुन तो। का सुनाबू? का सुनी बूढ़ा? तो कुछ ना सुनब आज। आज हम झगड़ा करब, आज जम के झगड़ा करब तुहसे। हाँ? बतावा बहिनी, इनके बूढ़ा के देखा, यही घरहिन में दुई आँखी देखती हैं। अगर हमरी ताई सामान न लायो बूढ़ा, त हमहू आज हंगामा करब जम के। जात हई, बीच गाँव खड़ी होई के चिल्लाब कि आवा गाँव वाले, आवा देखत जा, हमार बूढ़ा काव करती हैं। हाँ? रे लेकिन मोटकी, हमार बतिया त सुनबी? का सुनी बूढ़ा, का सुनउबू? सुनावा, का सुनउबू? ए मोटकी, तोरी ताई कुली सामानवा लाए हई। हाँ? अरे सबसे पहिले हम तहिन का दिए गए रहन, मुला जब तोरे कोठरिया में जाए के देखेन त तै रहबै नाई किहिसु, तै मिलबै नाई किहे घरा मा। अरे बहिनी, हम तो नदिया के तीरवा जाए के बैठी रहन, तब कहाँ से मिलब? अब लई जाए के कुल सामानवा तोरे कोठरिया में धइ आए है मोटकी, तै देखे ना आया बही। हाँ? लिया बहिनी, काव सोचती रहन, काव भवा। हम तो अपने बूढ़ा के बहुत गलत सोचती रहन, लेकिन हमार बूढ़ा बहुत नीक निखरिन। अरे हमार बूढ़ा, तोहार गोड़ धरी, एतनी नीक बूढ़ा हम पाए है या ना से बहकी गए रहन। सुखी रहो रे हमार मोटकी, सुखी रहो। रे चटकीला बहिनी, चला खसक लिया हियाँ से। ना अब्बे बुढ़िया कचरे, अब बड़की जीजी कचरिहैं। हाँ? हाँ?